का माई? हाँ भैया, बोला। अरे मटरिया खेतवा में केहू गवा रहा कि नाहीं? का करी बेटवा, सबेरे हम गए रहे, लेकिन भूख पियास लाग, लौट चली आए। चली आओ, खाओ कि नाहीं? हाँ, पानी सानी पिए है। पानी पी के फिर जाए के चाहत रहा ना? अब का करी, हमारी हिम्मत नाई बा, चला जाता ना। एक तो चिरई सारे इतना उपद्रव मचाए, दुनिया भर के चोर सारे खा भी ना मरा जात हन, तो सारे ले भगा जात हन। हाँ भैया। खाना पानी के भो, जा पानी लियावा, पानी पी के हम जाए खेते में। उतना लंबे सरवा हम बोझ ले आए, रखावे नहीं पहुँच पाते। जा पानी लेके आवा। कितना उपद्रव है। लिया तो ना हाली हाली। गुंडा उंडा ना आने गुड़ा उड़ा। तो बतावे चाहत रहा ना। तुम्हारे बताए जाए परख परख के। चला भैया, वैसे ही पी ले, नाराज जिन होवा। नाराज काहे न होए? तू है उ चुप मार के बैठी रहा, तू जातू हइये न खेते में, तू सारे चिरई कौआ खाए खाए सारे अघान जात हैं। का करी? हला गिलास हो, पकड़ा हम जाई। चोर सारे कुल तोड़ने आवत हैं। आज पटक के मर जाई सरवा। अरे सरवा, पता न कवन राजू मटरिया हमार खाए ले जात, तोड़ ले जात हैं, सारे खाए खाए निहाल भ जात हैं। देखी थे आज कवन हल सरवा। हेर के देखब, पूरा खेते में देखब तो कहाँ कहाँ से लेकर पूरा बा। बतावल भाई, ये तो तोड़ ले जात है। अलहरा एक मटरिया तोड़ ले जात है, सरायन हो चुरायन। आओ भैया। पहली खेतिया हो, सूख गइल खेतिया, झुराई गइल बीरई, मरेला चिरई। होई कैसे अब गुजारा हो, मरेला चिरई। ई का है भैया हमरे खेतवा में? का है होई? इहे चोरवा है का सरवा जौन मटरिया तोड़त रहा हमार? बाप रे, अब सरऊ तू पकड़ान है। सरऊ इही में बैठे है, चला सरऊ आज तुम्हें बताई। बहुत दिन के बाद सरऊ मिला है तू। अब तू यही सरऊ हमारे अलमारी में रहे। संझा सवेरे तोहार खबर ले हम। पहले तुम्हें सरऊ दू चप्पल मार ले, तब घरी। अब पता चला मटर के स्वाद कैसे होत है। चल सारी, चल। ये मेरा। हमारे बटन ना तोड़ दूंगा। अबे ना। बड़ी गलती है बस। समझी में जाएगा। बड़ी थकाई लगी सब। वाह। का हो? का हाल चाल है? आराम बात है? भैया, भैया, पता चलत होई ने? स्वाद कैसन बा? ठीक बा ने? बड़ा राई, बड़ा रातू खिल। का देखत नंबरिया में देखी थे? रोज ये देखत रहत हैं। अरे बप्पा रे बप्पा, ई चक्कर में तबे हमार मान सम्मान ना करतन का? बतावा। अम्मा, जल्दी आवा। देखा, ई नाते हमार मंदिर जंतर ना आए। अम्मा, ए देखा, या, इही नाते जान ला हम उठवा ना करते, देखा। का? इही चक्कर में जान ला कि हाँ, बच्चा हम खियाल ना करते। अरे बप्पा रे बप्पा, अरे राम राम। लिया उठे यार बुढ़ापा लिया, अरे बप्पा रे बप्पा, मेहरारू राखे बप्पा, अरे बाप रे बाप। भाई, एकदम बुढ़ापा दिखात, कहाँ देखत हो? अरे, तोहार अखिया फूट गया बा का? अरे, तोहार अखिया फूट जाए। को तो हम मरे जमा आ गया, अब इतना झूठ बोलत हऊ, हाँ? कहाँ झूठ बोलत हई? बुढ़ापा दिखात ना तोहरे। आई देखा इधर। हाँ, देखो ना। अरे, झूठ बोलत है। अरे, झूठ बोलत है। अरे, पता ही ना, मैं तो ठीक बा, चला प्रधान वाला फैसला करवावे। अरे, जमा आए बा ते झूठ बोला के। अरे, बाहर दिखा, तोहरे ना समझ में आवत है। चुप रह, चुप रह। ठीक से बोला कर, कैसे बोला है? सब तो ना बोल सकते। पतोहिया बहन, खात खात मर जाबू तो बोला करबै हम। हम मर जाबू, लेकिन तो जल्दी मर जा तू। अपने मन को अरे अम्मा, हमारी का बात बाटे? अरे, कुछ पूछा जी बैठा, भैया। बैठा, तू बैठा, पहले यार, बैठा, तू बैठा, का बात बा? का झगड़ा करे हो, बताओ। अरे, कुछ पूछा जी, यही बउराई गई बे। हमरे बेटउआ कहा था कि जवान मेहरारू रखे बे। दुल्हनिया, का बात? इनकर अखिया फूट गया बा, देखात ना बा, जवान मेहरारू रखे हन, बतावत हन बुढ़ापा रखे बाटे। अरे, बुढ़ापा है, ई कहाँ जवान है? हाँ, बा मेहरारू। उहाई ले है, देखावई। देखा, देखा प्रधान जी, देखा। अरे का अम्मा के माई, तोहरो भगवान बुद्धि ना दे हैं। अरे तो शीशा है ई। ये शीशवा में जे देखे वही फोटो दिखाए। करे दुल्हनिया, ई शीशा है ई। ये अम्मा जे देखे वही चेहरवा दिखाए। तो आपन चेहरवा देख के कहा थे सवत राखे बे, और आपन चेहरवा देख कहा थे बुढ़ापा राखे बे। ये अम्मा जे देखे, यहाँ आवा, उठ आवा, आवा, आवा। अब देखा हमार चेहरा दिखा दे ना दिखा दिया। देखा, हम बाटी ने में। हाँ, बाटा तो। ई मनई ना हवी। हाँ। ई शीशा है। अरे बापा रे बापा। दुल्हनिया, तो हम देख, अरे राम। कहाँ मुखिया जी, हम देखे खुद अपने आँखी। देख, हमार बाघ ना चेहरा में देख, देख अरे, पहले। हाँ मुखिया जी, सही कहे ना आप। हाँ, ई झूठा बूढ़ा से झगड़ा कैले हैं। हाँ, ई शीशा है, तोर मन से तो तोरा ही है, वो दूसर मेहरारू ना राखे हैं। अच्छा। हाँ, अब बिना मतलब दिमाग जिन खराब कर आपन। तू पगलाए गयो और गलती तोहार है हुए। अच्छा। जा अपने अम्मा से गोड़ से माफी मांगा, कह अम्मा हमसे गलती हो गई, हमें माफ करा। ठीक बा। हाँ। हमें माफ कर दे अम्मा, हमसे गलती हो गई। चला दुल्हन, कौनो बात ना है, माफ करत हई तो हैं, ऐसन गलती कबहु किहू जिन, पगलान रहू, हमहू को भाई बताए दू, शीशवा का हाल हम जानता ही नहीं रहे। अरे अम्मा, हम जानत हई ते काहे कैसन करी, ताई? आखिर जब पहले हमें समझाए दे तो बुढ़ापा मनई के हमें मारू, ढकेल दू, हमार हाथ गोड़ टूटे से बचा, अब हम बैठक ले ले, तो हमें के देत दाना पानी? ठीक बा अम्मा जी, अब हम ऐसन न करब बिना जाने सुने। साथियों, ये हमारा कॉमेडी वीडियो अगर आप लोगों को अच्छा लगा हो तो सब्सक्राइब जरूर करिएगा और बेल आइकन का घंटी भी दबा दीजिएगा। अगर अच्छा लगा हो तो कमेंट में लिख कर बताइएगा, ताकि हम जान सकें कि हमारा वीडियो कहाँ तक के हमारे भाई लोग ने देखे। यह वीडियो सास पतोह के झगड़ा अंधविश्वास के ऊपर बना है, यह आप लोग देखें। यदि अच्छा लगे तो ये कमेंट जरूर करना।